गोरी है कलाइया, तू लाई दो हम हरी हरी चूड़िया, गोरी है कलाइया, तू लाई दो हम हरी हरी चूड़िया, आपन बनाइ ल्यो हमार साजना, गोरी है कलाइया। हाली हाली बहारी टारी ली। हे आपन बनाइ के हमें छोड़ी न जायो, प्यारा भरल दिल हमार तोड़ी न जायो। तुहूँ को पसंद है, हे हाँ हाँ हमहूँ को पसंद है, तुहूँ को पसंद है, हे हाँ हाँ हमहूँ को पसंद है। प्यार में कैसन अंगड़ाइया, गोरी है कलाइया, तू लाई दो हम हरी हरी चूड़िया, आपन बनाइ ल्यो हमार साजना, गोरी है। हेलो, तोहार फोन आए। के हुआ मारत है? हाँ? कचवाए रहत हम, केहू फोन वोन हमें ना पकड़ावा करो, हमार काम रुक जाल करत है। हाँ, बैठ के तेकर एक घंटा आलाप सुनी। तोहरे नातन बातन से जू कचान रहत हमार। बेफालतू का फोन कइ के समय फंसाए रहत हमें। मैं जा चाहे जे फोन करा करो, घर पर केहू फोन हमें ना पकड़ावा करो। अरे हेलो, देख लियो, हमार नंबर से आए रहा, कौन पता के हुआ? मरे जे जे हुआ, हमारा टाइम है, मैं बाहर टार लेवे दियो। अरे अच्छा रुक जाओ 1 मिनट, ट्राई तो करी देखी के हुआ। हेलो, हेलो, अरे तोहरे अम्मा हुआ हो। अरे दादा, हमार अम्मा हुआ? अरे लाओ, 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 लाओ भला भाई। हेलो। हम जाने के हुआ, हमरे अम्मा फोन रहा। हेलो, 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 हाँ अम्मा, हाँ अम्मा नमस्ते। अरे अम्मा, हम ना जान पा रहन कि तोर फोन हुआ, उनके फोन तो लगाए रहे तो का, वो कहीं नंबर से आवत है, तब तो हमार नंबर जाने तो हमरे काहे नहीं लगाए रहे? का कहते? भाई तेरी है कि नहीं, आज तो बउरई है अम्मा, हम बेलौजिया में हरदम धरे रहा करी था अपन वाला फोनवा। नहीं, हमार फोन हर बार नहीं रहत। का? का कहते? हाँ तो उनके ना लगावा कर, हमरे पे लगावा कर। अरे रुक 1 मिनट अम्मा, तोर बोलियन सुनाता तई भर आइडिया फिर करी। हाँ, हाँ, तेज भैया। हाँ, बोल अम्मा, का कहते? ऊ का बोले बचवा, यह कही था ना बहिनी कि तनिक कुछ पैसा के इंतजाम कर दियो, हमार बच्चा चली जाए तो हमहू कुंभवा नहाए आइत। अरे हमरे गउँवा का एक मेहरारू नाई बची बहिनी, वसरी पारी सब है गई निबुक निबुक चली आई हमार बच्चा। तू तो बच्चा कुल जनते ही अपने भैया भौजैया खलिया। उन्हरे दहिजरे हमरुआ का तहाँ कहाँ, तहाँ कहाँ जाबू घुमा लौटाए। अरे बाबा, कहते तहरा भयवा बच्चा हम जाए नाई दियत बा एक परब। अरे गउँवा के का मेहरारू नाई बची, बचवा कुल गई टहरी आई। तब तू ऐसे जैसे टहरी आई कहत हियो, तो तू ऐसे भैया वैया से कहती होबू, सबसे कहती होबू कि सब गई टहरी आई, सब गई टहरी आई। तो उ सोचत होई कि तू टहरवासी ही हो। अरे नाही बहिनी, ऐसा तुमसे खाली मुँह से निकरत है। हम वैसे ही कुल नाई कहन है टहरा है। हम कहन बाबू, गउँवा मा जानती हो जौन आज 10 साल से लगातार प्रधान बनत है। अरे बहिनी, वह दहिजर वसरी पारी गाँव भरे मेहरारून का लई गए नहवाए आए। तब वही हुड़ुम्मा में तुहू चली गई होती जब गउँवा भरे मेहरारून का लई जात रहे नहवाए। अरे हमार बच्चा वह बीचा में बहुत जाड़ा परत रहा। हम कहन दादा यह ठंडिया में हम कहूँ नाई जाब बहिनी, तनिक जड़वा कम होई तब देखा जाई। अब बहिनी हरिया निउआ घाम होए लाग त मना हमारा कहत बचवा, तनिक कुछ जुगाड़ पानी बहिनी कई देती हूँ। अब वही एक फेरौता और लइके जाबे यहाँ प्रधान बचा खुचा का, वही बचा खुचा में हमहू चली जाइत बहिनी। अरे हमार बच्चा हमार बहुत मना कहत कुंभवा नहाए का, पूरे दुनिया में देशवा में मनइये नहाए आए बचवा। अच्छा तो ठीक है अम्मा, अब्बा उनसे कहा तो ना होई, कई देब तोर इंतजाम। अब बप्पा के लगे ना है कुछ है कि तोका दे दे, तोर बहुत चली जाता नहाया। कौनो जरूरी है कि भाई बस कहुआ भौजैया? अरे हमार बहिनी तहार बप्पा और जरे लायक है बचवा, दादा रे दादा, वह बुढ़वा तो नहा ना लिया बापा रे दादा ही। अरे वो बुढ़वा बहुत जारे लायक है, कहा था कहाँ जाबू सर गे। अरे हमार बेटउवे जब हरामी है तो बुढ़वा कौन बात है, जौने पैदा करेन दादा। अरे जौने पैदा करेन बच्चा उ कहत बा, वही नादी नाला बहत है, वही लहसिया फूंक देता है, बहत है, वही पनिया में जाबू अम्मर हुए। बड़ी बात आवत है उनके लोग के, जब नाई पठवा चाहता तो ये कुल कहबे करिहैं। अच्छा ठीक है, मत निश्चिंत रहो ना, त निश्चिंत रहो, हम जिनको वापस कह के कुछ पैसा तो का, सुन, कहाँ दिए रे अम्मा लेकिन? है रे हमार बच्चा, पैसवा वही भैया से कह दिया, चौरहवा पर या चला आई है, और वही हम टेंगे टेंगे चट्टी पहन के चली आई भाई, हम पकड़ाए दी, हम लेकर चली आई। और बहिनी गोलियम चली जाई, बड़ा पुण्य पैबू तुहू बहिनी। वन्हन बिचवा बहिनी जड़वा मन आई, हिम्मतिया भरा तो नाई गए रहन, अब जेरा छठा पहटात है। अच्छा तो ठीक है, तो चौरहवा पाए आई जाए, आधा दूरिया चला जाए, आधा दूर तब से चली आए। और कितना चाहिए अम्मा तोका? हे हमार बहिनी, अब जतना तोहरे औकतिया हुआ तना दई दियो। यही हमार बच्चा, हम तोहर सुतारे घरे बियाह करे रहन हमार बहिनी, कि तू जन्म भर लेबू देबू। अच्छा तो ठीक है हमार अम्मा, तो टेंशन ना ले, जतना तोका चाहिए ना, हम अपने हिसाबन बजट भर इनसे तोका देवा दियो। अच्छा हमार बच्चा, और रे बहिनी भले है, अरे तोहरे ललका दखिनहा देवरानी लोग अच्छे हैं पुतऊ? हाँ अम्मा, उनके लोग अच्छे हैं, एक दूसरे के पटीदारी मरी जात ही। यहाँ इतना मोट शरीर लेके पूरा दुआरा अम्मा हम ही बहारे करा था हरदम ये। अरे यस देवरानी दयु केहू ना दिया, बड़ी कामचोर ही कुल देवरानी है अम्मा। अरे घर मा घुसर जाइए तो जल्दी निकरी है नाई, झूठा झूठ फोन लगा ली है यार बार। कि मने जाना हमरे नैहरे से, हमरे बहिन का, हमरे बुआ का, हमरे मौसी का, हमरे आजी का, हमरे काकी का फोन आया है। बहाना चाहिए रे अम्मा खाली उनके लोग का पास। वह फोन काने लगा लिहे, झूठा झूठा चेर चेर झल लिहे कि मने तब तक करे वाले कई के मरी जा काम। उनके लोग का बात ना हुआ सुनाई तो वीडियो 50 मिनट का बन जाई। अच्छा तो ठीक है हमारा बच्चा, धरी बहिनी। हाँ अम्मा धर, धर तो हम चली थान से कही था। हे हमारा बहिनी, भैया देव तैयार हो जाइए तो हम नहीं चिंता कर दियो हमारा बच्चा, फोनवा घुमाई दियो। हाँ हाँ ठीक है, जैसे वह तैयार हो जाइए तो कह दियो, तैसे हम तोरे लगे फोन करके बताई दिया। हाँ। हमारा बहिनी, वही हिसाब से तैयार हो जाई पुतऊ। ठीक है ठीक है, अरे हम जूस तीन लगा दिया, तो अपन तब धर उठा लिए। हाँ बच्चा, वही हिसाब। अच्छा बच्चा, काटो। अच्छा अम्मा, नमस्ते। सुखी रहा बहिनी। बताओ ले, यस लड़िका हमरे अम्मा पैदा करिस कि मने बताओ कुंभ नाई नहाए जा दिया था। सारा आजादी हमरे माई छीने हदय जरा। अरे थोरे तो अपने मन का चला दिया जौने सोनहू जी हैं। चला तो अच्छा, कौनो बात नाई है। कि हमार भाई वो सोचत हो बुढ़पुड़नी हमार महतारी कहूँ भगदड़ उगदड़ मचे मरी वरी जाए तो का करब। वकील तो इतना तो नाई, एक टकवा कही देख रहा अच्छा अम्मा तोर मना होता चली जा गोली। जाए दिया अम्मा हमसे कहे, हम अम्मा के दे दी था। जका क्यों नहवाई देते ते आधा पुण्य पाई जाता। पूरा तो नहीं तो आधा तो अम्मा में से पाइन जा। अरे भला भाई, बताओ, पहले इतने दूरे दूरे चली जात रहन, नाई थकत रहन, हुआ तनी भर नैहरे का चली गन की करिए ये पिराला। लेकिन तो एक बात है यार, तोहरे अम्मा का नैहरे जब पैसा पकड़ावे लागन, तो एकदम से हमें लाग जैसे तरी गए हो। अच्छा, अब घरे आई गए हैं, धीरे बोलो, नहीं तो सुन ली। तुम ऐसे हमरे नैहरो गए हो, जोर जोर चिल्लात रहो। अरे चुप रहो, हमारो हिस्सा दतिया है बोलक। चलो उतरो। और सुनो, हियाँ ललका दखिना कुछ पूछिए बताओ ना। नाही, उनके लोग से का करे खा जा तू हो। ऊ हमार बैगवा निकाल दियो तो तब डिग्गिया में से ही लागे। अरे बैगवा एगो डिग्गिया में परा रहा दियो, हम जाई पिसना लई आई। ए हाँ हो, दुई रोज से पिसना वहीं परा है। जा भला पे पिसवा के जुरता लाए ना पहुँचो, जाओ अच्छा लई आओ ना, यहाँ वहीं कुकुर उकुर बोरा नोचा। देखो हम भुला नहीं रहन। और जल्दी आयो। अरे अभी तोहरे समनवा खड़ा है, कह दू जल्दी आयो। जीवन में एक काम ये पहली बार नीक किए कि हमरे महतारी पैसा दिए। अरे तो इतना जो हम गुन्ना लगाए तो इनके चवन्नी ना निकरत जेबी में से। आई गन बाबू नैहर से रुपया पैसा दे के चली साड़ी सूड़ी बदली। देखो, अब कुचरी बढ़ी ले बहारत रही, गन फोन पकड़ाए दिहन। अब घंटा भर से अपने माई झल्लत ही और दिखाए नहीं परी अबहिन तक। और मारे भूख के आती कलकलात हा हमार। अगोरी था हमें परसे तब एक और खाई। जब फोन पकड़ावे चलन, कहन हले हो जिनको कमा तहार फोन आया कहा थी, वही मारे तुझे हुए। और जब जानी हमार माई ठहर गई, तो दाँत चिया के हैं हमार अम्मा हुआ है। या, आई गयो? आ दादा, इनसे हम कैसे मांगी कि हमरे महतारी नैहरे से तुमसे कुछ मांगी हो जाती को मना है। हाँ, इतना कटकटिया पटपटिया। हे बाबू, लाओ कुछ ऐसा तिगड़म लगाई किया जाए पसीज, और पसीज का पल जाए, और पल जी का है, और पुलुक का है, और जितना कही उतना हमरे माई का है। झूठो झूठ फेंकू बन जाई। हे झिनकू बप्पा। का हुआ? मने झल्ली भाई अपने माई से फोनो। और आई गए बतिया के अभी बाकी है। अरे तू टेंशन ना लिया, हम बहुत जल्दी सारा कटमा निपटा दिया करी था फोन फान, तू नहीं जानते हो, कौन ढेर गरीब को झल्ली था। हमें अपने धरवाए दिया, अम्मा धर, अम्मा धर। अरे तोहरे अम्मा हमार नंबर कैसे जान गई? अकियो सिया बुआ करे रहा हुई है, वह का जाने अम्मा नंबर मिलावे भलावे, तू तो रहो। केहू लिखे उखे रहा हुई है, वैसे अंदाजिया किचकिचाए हुई है, तब लाग गई तोहरे पर। हम कह दिया ना कि अम्मा जी, हमरे पर करा कर। हाँ, तू डराओ ना, नहीं तोहरे पाई। अरे, मने काहे डरावे? कहूँ फोन में से डस ली है का हम? हमार कहे के मतलब है, जहाँ कहूँ रही त भगक परत है लइका तोहरे लगे। कहूँ खड़ा रहो, चार जने मिल जावा, तो भागो फोन लइके तहार। हाँ, नहीं तहार मलिया नहीं बुझाए पावत होई ना, बतिया वाला। और कहो, मने बिना बस खाए नहीं है, ओकर तो तोहरे नहीं होश है। अप्पा परवस देव खा लिया सुता रे। आया, झिनकू बप्पा, जाना था। अरे, हमरे अम्मा कुछ कही है हो। वो कहो। अरे भला भाई, हमरे अम्मा तो बहुत बखानत रही। कहानी बहिनी जस तू बिटियन में बड़ी बड़कवा रही दादा। ते सोई से हम दम दो नीक पा है। भले बहिनी तू से कटकटा था, पटपटा था, झलझलिया। लेकिन बच्चा जौन कुछ बस कहती है तौन मानत सुनत है, बेचारवा बहुत उच्च है। एकर मतलब अभी पूरी तरह से हमें नालायक ना जानत है कमाई। हाँ, और का कही? अरे तो सुनो ई, काहे लानी के बहिनी हो, हमरे पाँच पाँच छह छह दमाद हैं दादा, लेकिन सबसे बढ़िया तो हम तो जानी था हुए तोहरे कटकटाऊ पटपटाऊ हैं। अम्मा हमरे तार स्वभाव जान गई, कहती खाली ऊपर से बहिनी वैसे गुस्सा ही अंदर में बड़ा नीक है। अच्छा तो बहुत तोहरे अम्मा के लागत है मनई परखे के बहुत ढंग है। देखो अम्मा वो परख ली जान गई, लेकिन तोसे हमार बियाह भा है मोटको तू आज तक हम ना जानी। ये दादा, ये तो उल्टा हमरे ऊपर चाप चढ़ावे लगे। अरे अब तू तो और काहे मने तू कहूँ बेकार है। अम्मा हमरे कहा करे थी हमसे हरदम किया बहिनी बोले दे, बोला था किनारे। मुँह तो है तू है। हाँ तो हमें लागत हुए अपने अम्मा के समझाए में हइयो हो तू। ना अब तक मोटका वारे न्यारा हो जात हमार तार। अरे रे चुप रहो भला भाई, बियाह कौन भाई कि कहूँ ऐसे काहे वारा न्यारा होई दादा, सुबह सुबह बुआ लाओ। अच्छा तो ठीक है, जाओ ना, जाओ निकाल लाओ खानवा खाई लिया यार, बहुत जोर भूख लागा है। और सुनो, गिलास में पानी कलिया घट ना लायो, एक गिलास पानी ले आओ तो पानी वराए के पियन सुसनी चढ़ी। मार डरबू ना, लोटम पानी लायो सागर। और सुनो, दाल और सब्जी गरमा के लायो, कलिया ठंडा लाग परोस दे रहो। हाय रे दादा, गरमाए दिए भाई, लेकिन तो पूरी बतिया सुन लेते तब खाते हो। अच्छा लाओ सुनाई दो, सुन ली। ऊ कहित है ना कि भवा भवा हमरे अम्मा जाबे ही कुंभ नहाए। तो का भा, जाती नाहीं, तू जाबे हू का? नाही, कै दाईं जाबे, एक दाईं गएन नाहीं, 20 दाईं जाबे, तू तो मजकवे करे लागा लो। अरे हमार कहे के मतलब है कि जे एक दाईं जात है तो सुनी था 10 दाईं जात है, तो सोचन किया जाना तोहरो मूड बदल गया हो, गोल साजे हो। नाही भला भाई, हाँ, इतना नाही हम भाई, बीड़ी भत्ता वाले 20 दाईं जाए, कहू अम्मा हमरे बेचारो जाबे रही, तो का बोला? अरे तो का कहा रही, जाबे रही तो जाए कि भेटाए चलबू अपने अम्मा से? भेटाए चलो तो चलो भेटवाए लाई। नाही, अब वो कुंभ नहाए जा तो कौन से हम भेटाए जा, तू तो औरो, हाँ, जा पता जैसे चारों धाम जात ही, जवन जवन मेर का बतकही पेल देलो बिचवा। अच्छा तो ठीक है, जाओ खाना ले आओ। अब तो हम जान गए तोहरे अम्मा नहाए जाती तो भेटाए नाहीं जाबू, बात खत्म। अरे नाही हो, सुनो ई, कहत तनी ऊ लागत हमरे, नाही नाही करबो? करे लायक होई तब करब, नाहीं करे लायक होई नाहीं करब। अरे जाना था, अम्मा हमार कहत रही कि दादा हमरे चार चार पाँच पाँच छह छह दमादन मा इतना बढ़िया है, दमदू मने दुख सुख सार चीज। अम्मा हमरे कहत रही कि बहुत बहिनी ऐसा ऐसा नेकी काम करत है कि आधा पुण्य पाई जा तुहे हो। हाँ मोटको, देखो तोहार महतारी असी, अउ वनही कोखी तू जन्म लियो, जो केहू का तनी भर मोटरसाइकिलिया दे दी था तो कहिलू, "अब जइहें दहिजरू पंचर कइके लइहें, तोहार टायरवा घिस जाई, तोहार गड़िया जल्दी सर्विसिंग मांगी।" मोटकी केहू का तनी भर मोटरसाइकिल उधार नाहीं दे देवे देते। केहू आए जात है कि लाओ साइकिल में हवा भर ली तनी भर तो पंपवे चोरवाए देती हूँ, और जो हम तेका देवे चली था तो हमें सिखाई देली दियो ना। अच्छा तो हम अपने अम्मा कौनो बतिया जब बताई था तो का हमें सुधारे लागत हो? अम्मा खबरे पूरी बतिया सुनाओ तो, हमें तो वहां तक पहुंच ही नहीं दिया था जौन हम कहबे है तुमसे। हाँ तो अगर तोहरे अम्मा कौनो बात हुई हमरे लिए तो हम नाही नाही करब। हाँ ही, तब तो हमरे अम्मा तहार स्वभाव एकदम परख लिए कि बहनी है दमाद नहीं कहा। अरे भला भाई, इतना इतना घर में और हमरे अम्मा का दमाद है, लेकिन हमरे अम्मा केहू से मुंह नाहीं खोली पाई, खाली बस तू ही से। हाँ तो हमरे अंदर कौनो खूबी है तब तो हम जानत ही, हम खूबी वाला मनई होई, खाली तू ही नहीं समझबू मोटका। अब ये ढेर पुलुक गा है, होई गा ढेर खूबी, अब इनसे खाए ला खाए, बढ़िया चाना सही लोग खाई थी। अरे भला भाई, अम्मा हमरे कही कि बहनी हमरे निक्को दमदुस कह दिया कि अम्मा कुछ पैसा का इंतजाम कर दिया, चली जाए कुंभवा नहाए आई। और जाना था, अरे हमरे भाई भाई कुछ जरा लाग, वन्हन बीच में हमरे नैहरे का प्रधान जौन 10 सलिया जीता था, वो ढुए ढुए कई ट्रिपमा मनई ला गए नहुआ आए, तो वन्हन बीच में बहुत जाड़ा परत रहा, तो अम्मा हमरे कही कि जाड़वा बहुत परत है, जब तनिक कम होई तो जा। तो वही ट्रिप में गौवा भर नहाए आए, बाद में को बचबे नहीं किया। तो मने कहे सुने एक दाई और गाड़ी हाँके जात हन गौवा प्रधान। तो अम्मा हमरे कही बहनी हो, इतना नीक हमार दमाद हवे, नाही नाही करिहा, कुछ इंतजाम कर देती बहनी तो चली जाइत। अब तू जानते हो इतना हरामी हमार भाई में कि बताओ मने हमरे अम्मा नहाए नाही जाए दिया था। एक जने हमरे पप्पा हैं, वो हमरे अम्मा से कहा था, वही बगले लहास फूक जात है, वही सब हगे मूत के धोत धात, वहीं जाती तू नहाए, बताओ वही हो नाही डराता है। तो हमरे अम्मा बेचारो कही बहनी हो, अम्मा वही अपने दमादे के ऊपर भरोसा है, वही हमार बच्चा चाहे तो हम नहाए ले। अरे यार, तो एमे कौन बड़ी बात है, कितना चाही? अरे कम से कम कुछ नहीं तो 10-15 हजार दे दियो, कि न कुछ नीक लागे तो खरीद ले हो। मने अब चला चली कभी अला है, बुढ़ापा है, जानता है। हाँ, जो शौक वाला नहीं है। तो आखिर दिया ही कैसे तोहरे अम्मा का? हम तो कही था ना कि खाली पैसवे भर ना दी, आओ चलो चली तू चलो, और तोहरे नैहरे फेस टू फेस हथवे में दई आई उनके। और वैसा राही माँ तनिक मेवा मावा काजू बादाम अंजीर वंजीर खरीद लियो अपने महतारी कती खजूर वजूर दे दियो। हुआ कुंभ मा खाक पानी पीहे तो यार आधा पुण्य हमें तुम्हें यही घर बैठे मिली। यही नाते तो अम्मा हमरे कहत रही बहुत लायक दमादा, बड़ा विचार उच्च है बहिनी। तो जाई खनवा लइए खाई लो तो ना हो, चलो दही ना हो जाए घरे तक का करे खाए। हाँ हाँ ठीक है, ले आओ खा ली पहले तब। देखे हो सब है गठाए लइकन पुलका के ना काम बनी है। मने ये जहर नाई के देवे वाला हूँ। अरे जाना था। अरे हमरे अम्मा पहुँच गया अच्छे अच्छे कुंभ मा। अरे यार, तो हमको बोले अम्मा हमरे। हे बेटवा पतोहिया, अरे हम्मा कुछ पैसा कौड़ी दे देते, चली जाइत हमहू नहाए आइत कुंभवा। 144 साल बाद लाग है, और देखत हो पूरे गांव जवारे मनई नाई बचे हो। काहे सब मरी गए का? एकर तो यही मेर बतकही रहत है। हमार कहे का मतलब नाई समझत हो कि मने पूरे गांव जवार का मनई नाई बचे कि सभे पहुंच गए नहाए। हर गाँव में कुछ लोग बाकी हैं जे जात हैं, तो हमहू सोची तब जड़वा अड़वा नाई है, तो यहरिया जाए लायक तो चली जाइत हमहू पान डुबकी मारी आइत संगम मा। सुनित है वहाँ पाप धोवे कत्ती सब जात है। अरे तो अब जाए का करबू अम्मा, सिरतरिया बाद नहान वहान खतम। है ये तो अबहीं कहाँ सिरतरिया होई, बिचवा में जाइत है। हमें कुछ रुपया पैसा के इंतजाम करो तोहरे लोग, जाई हमहू अपन तनी नहाए धोए आई, बुढ़ौती है। खोल ले तो बगलिए ठान के बैठी, अब लागत है तू से पैसा लेकर रही है। अरे अम्मा मने बौरानी हो तू जौन जाबो। अच्छा मने ई पूरा जवरवा देसवा दुनिया मनइये जात है सब बौरान है, हैं? बौरान तुहे देखात है सब हो। वहाँ जा जा मनई अपन पाप धोए धोए आवत है, हम बैठले रही। हमें तो यह लागत है कि दुनिया में जितना पापी होत है सब जात है अपन पाप धोए। तो तुहू है का? अरे दहिजरू तुहे का पता है, जितना जने हरिया जियत जागत हो बाढ़े पूरे जवान भयो, ते तोहरे मने अपने बापे खुओ। और बकिया जितना हमार मरी मरी गए, वो कुल दूसरे बाप करे। अरे मोरी मैया, बूढ़ा घटिया यो करत रही हो। अरे चुप रहो यार, हमार महतारी होना इसका हो। थोरे गटपटात हमरे लाग सुन के, लेकिन का करी। जब से सुनेन कि 144 साल बाद फिन कब्बो लागी, तो दादा तब तक दुई पुस्ती नाई वहाँ नहाए पाई। हाँ, कान केकरे पुण्य प्रतापे जीत है तो जाई धोए आई पाप। हुआँ सब सुनी था पपवे धोवे जात है। तो हमें लागत है जे पाप करे रहत है तही धोहू जात है, तो हमें जाए दियो, हमें जाब जरूरी है। हमहू जाब अपन पाप धोए तो जाब। कवन पाप दादा तू कई डारे हो अम्मा? काहे हो? ओका गोरुहवा क बपवा क हम राख्यान, कटीले क हम राख्यान, बनवारी क हम राख्यान, गिसई क हम राख्यान, दरकार क हम राख्यान, पटवरिया क हम राख्यान, परधनवा क हम राख्यान, हऊ चैतू बदलू सज्जामन, नरहरी क हम राख्यान, जई जिंदा तई हमरे भतारे क, जई मरे ते उन्हने क रहे। हाय रे मोरी मैया, सुनियो, यह कुम्हनहा नावत तो बूढ़े पोल नाय खुलत। अरे यार, का तू हमसे नजर से नजर मिलावत हो? करो हर मुँह। तो मने हम ना कुम्हनहाए जाई तो का तोहरे लोग जाबो? तब्बो अम्मा तोहार पपवा थोरे है। यही कहूँ ना, गड़ही ताल में नहाए लियो, झामड़ मार के जितना पौरी पाओ। अच्छा, मने इतना पपवा थोरा है, अभी तो भले और सुनो। हम ना, अरे हम अपने बूढ़ा का बुढ़ौती में खूब सताए रहन, गरम है खौलौला पानी से नहवाए देन, कलहर के मर गई। तब्बो थोरा है, बहुत करियर नाय रहा पपवा तोहार। अरे माने कम काहे रहा, हलो और सुनो। बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ हमरे कहूँ कब्बो हम हर छुआ, कब्बो हर छुआ। बस जानत हो तोहरे लोग, बस पकड़ी का धर्मिया सिका, जंगरई त रहबे करन जवानी पर हम। बस मुँहा कहन बाओ, बस मुँहा बाए, बस मुँह में झोंक दिहन 1 किलो पिसान, और कहन कहो फुफ्फा। बस जब मुँह मा पिसान झोंकन बोले फुफ्फा, बस सुसनी चढ़ा, बस सुसनिया को ही जुरता ही मरी गए। करे अम्मा, अरे अब तो तई कट्टी पट्टी पहनब छोड़ दे। करे दहिजरा त हमार बेटवा उसके दुश्मन रे, महतारी का फैशन निहारत है। ये हमरे जवानी परे आशिक का निशानी रहा। का नाव रहा उनका? अरे घग्घर। तो वो तो मरी गए। अरे तो का चाहत हो, जिंदा रहता तो बाप कहते हो। अब देखो भाई, हम कुछ रुपया पैसा के इंतजाम करो तोहरे लोग, हम जाब। हम तोहरे लोग कत्ती बारह बस एतना कई डारे ना, तोहरे लोग हम कत्ती एतना नाई करबो। अरे चुपाई मार के दुई कवर खाए के ही घरे परी रहो। हुआँ जाबो भीड़ भत्त माने खाए बिना मराए। और जौ मन चंगा तौ कठौती में गंगा, एक बाल्टी पानी भर के हर हर गंगे, हर हर संगम, ऐसे कुछ कहा जानो वहीं में आ जाइए और नहा के तरी आओ। जाती हैं संगम नहाए के पाप धोवे। अरे बेटवा, तो का महतारी नहवा कत्ती ना निकरत चवन्नी रे? चवन्नी अगर दई के नहवा को तो बही नहवा दीत। हुआँ यहनी करम ना करे हो जाए नहात तरे। दहिजरू नहीं कहे, तुमसे ऐसे का मतलब है? हम पपवा कह डारे ही तो हम धोवे ना जाब। तब का करे कई डारे रही? तब पहलवा ना सोच पा रहे हुआ माँ। अरे तो पहलवा कौनो पता रहा कि प्रचार हो जाए कि 144 साल बाद फिर आई। अब जब प्रचार भा है तो हम नहीं प्रचारों में गुजरब। अम्मा, हमरे बाबू हमार पाप धोवे कत्ती चवन्नी लगे ना है, सीधी सी बात। अरे दहिजरू तो और दो चार पाप है कहो बताई दी। अरे दादी बस बस बस, अब इससे ज्यादा सुने क्षमता नहीं है। अब जौन जानत हो मनमा लिहे रहो। या बड़की माई, अरे जानती हो, हुआँ कुंभ मा जौन भगदड़वा नाई मचा रहा, हमरे मामा गाँव के मेहरारू मरी है। अभी नहीं हमरे अम्मा नैहरे फोन करे नहीं बतावत रही। देखा, देखी मामा ही नाते कही था ना कहूँ जाओ। आई गई कोयला तू, आई गई तू एक एक खबर सुनावे। ओ देखो बड़की माई, बुढ़िया हमरे ऊपर कान का पर आती बा, इतना किया नहीं कहत। हम तो कही था अम्मा कहूँ ना जाओ, देख लियो। काहे हो, नीक मनई मरत हैं, जाने हो, बेकार मनई ना मरता हाली। हे हाँ, भुलाई गए, तू तो जिंदा लौटबे करबू। हाँ तो है, दिमाग से काम लो। हे निरहुआ, जाए के निकाल के लाओ, और हम जाए था अपन धरे उठावे, और जौन गोली जाती बा लास्ट, वही में हमहू घुसुक ली। अब इस टाइम नाई कहब, और जतऊ हम कुंभ नहाए जाए, रोके दोनों परानी, तो हम घर में वारा न्यारा कई देवे का जान लियो। अब समझे को तो समझ जाओ। हे बाबू, ये बवाल ढेर मचाई है। हम तो कही था ना कि चुपाई मार के चला जाओ तू, वहीं जाओ, जानबूझ के छोड़ दियो, हेराई जाइए। चला जाओ साथ में अपनो, और कह दियो चला मत नहवा लाई जतना कुंभ। लौटा के लइका आयो ना, वहीं कोनो 60-70 साल का बूढ़ना का पाई ली राख ली। ठीक है, हम रुपया पैसा के इंतजाम करी तो तैयार हो तू। बुढ़िया माई तुम जाती कुंभ नहाए, अरे वहीं छूट जाबू, बस रह जाबू। हाय रे, छूट जाइए, रह जाइए, वहीं बड़ी जुगाड़ी ही आ जाइए यहाँ तक। काहे मने का तुहे इहो डर मारे डारा था का कि क्या जाने ये लौट के ना आ पावे? लौट के तो हम आइन जाब। इतनी अनाड़ी ना है कि कुंभ मा हेरा जाए तो घर तक ना आ पाई। हाय रे, तो अपने जमाना खिलाड़ी रहो दादा। ए, ये बैठे बैठे टिबोली बोल के हमें सुनावती हो तू। वो जौन कुल हम कह दिहन, हाँ। अरे वो हमें में से एको बात ना सही रहा। हम तोहरे दोनों परानी कान काटन है, मने हम उड़द चिरई डखना गिन ली, तो हम तोहरे दोनों परानी नाई बूझ पाई। हम वैसे कहन, वैसे बोलन, वैसे समझन कि हमें जाग मिले खाली। अगर हम इतना तिड़गम्मा ना रचित, इतना ना कहित ना, तो तोहरे दोनों जने पसीजते नाई। तो एकर मतलब अम्मा तू कुल झूठ बोली हो इतना बतिया? तब और का, जेकर एक भतार से पेट नाई भरी, तेकर 100 भतार से भरी का? अब बुढ़िया बड़ी होशियार ही। या कलूटा माई, तमीज से बोला करो हरदम, का बुढ़िया बड़ी होशियार ही। नतुआ हो, नतुआ है कराही रहो। और तुहूँ तो अजिया सास हो, तो अजिया सास के राही रहा करो। तहार तो खबर बाद में लियो। जात बुढ़िया वहीं हेरा जात तो मजा आ जात। तबे अम्मा तू का कहत रहो कि हम अपने बूढ़ा मारी डारे रहन गरम पानी खौला के नहवा के बहाना। हाय रे, मने अइसन कहूँ हुआ था, तुहूँ पानी खौला के हमन नहवा दे, देखी कितना मरी था। दद्दा रे दद्दा, यह मेर का रचना रच के तब कुंभ का तैयारी बनाए के जाए मिला। नहीं कहूँ, मने हम नाहीं जानी था का? मने तू हमें भेजतू भला कि जाओ अम्मा कुंभ नहाए आओ, हमें इतना तिड़जम्मा रचक परा है। तब जाके हम सोचन, हमहूँ दिमाग लगावत रहन 8 दिन से कि हम कवन दिमाग लगाई कि हमें संगम नहाए मिल जाए। तब हम कहन लाओ, अब यह कुल कही, तब कियन नरे हमें भेजा। हमरे निस्बतिन चवन्नी नाई निकरी, और हम कुल सुनेन है, तू अपने नैहरे महतारी के पैसा देकर कुंभ नहवावत हो नहीं। अरे को हो अम्मा, ई दादा तुहसे के कहिस मने, या सवई जा के हमार महतारी हमसे पैसा लइके जा कुंभ नहाए हो? ए मोटका, बहुत होशियार ना बने, बात ना दुआ देउ, बताई दिया था। तू घरिया कलंगिया जब पुचरिया बढ़निया लइके बहारत रही तो हमार बेटवा लाग तुहम फोनवा दी सुनाई है कि हेलो, तोरे नैहर के फोन हुआ। तो माई नहीं का हम आवत रहन चौवा पानी पियावे, बस वहीं हम ठमक गए कि देखिए अपने नैहरे का अपने महतारी से बतुआ थी, तो हम पूरी बात सुनेन तहार। तब भाई तो हमरे आँखें भी से बड़ा कि हो देखो, ये अपने महतारी के तीरथ करावे और हमरे तीरथ का नाव नाई लेथी। तब हम और कुल मेर का तिड़जम्मा लगाई लिहन, तो हमें तब्बो नाई भेजे के तैयार भयो तोहरे लोग, तो हम अपने आप का नीचे गिराई लिहन कि चलो हम पपिनिये हई। या बड़की माई, तब ऐसा ना करो जानियो, अपने नैहरे महतारी के सोचत हो यहाँ का नाई। अब भाई बउरहिया, तो हूँ ऐसे है, बूढ़े बाती माई गई है। मने हम अपने महतारी वाली करब, सास वाली नाई करब, काहे दिया, इनके सुने में फर्क होई गए। नाई रे कोयली नतोहिया, हमरे सुने में फर्क नाई भा। हे अजिया बूढ़ा, तो का कह के तू तैयार होए पायो कि मान गए सब है? हाय ये का कह के तैयार भएन? कहन 16 जने के राखे रहन, बुढ़वा बुढ़िया के अपने मर्डर कइ दिहन। तब एनहरे पसीजे कि जाओ दादा चाहे नहाई ले। एकर मतलब जेकर बेटवा पतोह महतारी को लगा कि नाई जाए खाना है, ते अपन तोहरे घर तिड़जम्मा रचे हैं कि जने जाए पाई हैं। अरे हम कौनो तिड़जम्मा नाई रचित। जब हम देखें तू अपने महतारी वाली करत हो, वहीं भेजा चाहती हो, हमार नाव नाई लेती हो, तो हमरे खाली नाई। हे तो अम्मा जैसे तू ई कुल सुन लियो है ना, तो अगर जो समझदार होबू और दिमाग होई, तो अम्मा माफो कइ देबू अब। उ का हम तुहैं मोटको कतई नहीं माफ वाफ करब, तू चित्ते गयू। हाय रे अजिया बूढ़ा, पहले सुन तो लियो बड़की माई बतिया। हमें कुछ ना कहू सुने खा। हाय रे अम्मा, तो ना सुनबू तब कैसे ऐसे हम निर्दोष जनबू? हाँ, हमरे नैहरे, हमरे भाई भाई, हमरे महतारी रुपया पैसा नाहीं देत रहे। हमरे अम्मा का इतना मन रहा ना, कितना मन रहा अम्मा हमरे कहीं तो हमार बाबा कहा था कि कहाँ जाबू? हाँ? अरे तो तोहार भाईवा नाई जाए देत रहा, तोहरे महतरिया तो तोहरे खूब खाला। और हमार बेटउआ हमें नाई जाए देत रहा, तो तू तो बड़ी खुश रही। हे हाँ, बुढ़िया सही कहा थी। एक तो तोरे बोले के तमीज नाई भाई। अम्मा हो, तुहे नहाए चलक है, तो चलो हमहू चली, चली, मनहू चला, चला, चली, चलो। लेकिन अम्मा, हमरे अम्मा जौन हमसे रुपया पैसा मांगे उधार बाड़ी कहूँ, उसका है ना। जब ना हमरे भाई भौजाई कोनो अम्मा कमरे ऐसे से अढ़ाई दिया चाहता, तो हम सोचन काहे ना अम्मा हमारे बल पर चली जाए। अरे तो माई नहीं कहे अपने महतारी सोचो तो हमें ना सोचो, ये काहे नहीं सोचती तू? हम सुन लिए रहन काने, तब हमरे अख बीच बरा रहा। तहार महतारी इतने कही तू नीक से तैयार हो गयो है, अम्मा चली जा। और हमें इतना किस्टान हुए परा, जवन नाई करे है तौन तौन हमें बक्के परा जवान लड़का का आगे। अरे अम्मा तू टेंशन ना ले, मन से कह दे कि अम्मा जाग मारा कुल झूठ बोले रही। अच्छा ठीक है, मुंह ना बनाए रहो, जौन करे है नीके करे है, कोनो बेकार नाई करे है। अरे तीर्थे बरते न्योरता के रुपया पैसा मांगत है तो कुल दान पुण्य हुए। इतना नीक काम कर डारे है तो काहे उदासे पतैया? अरे हियाँ एक ठो दो ठो बसना बांध पावे कि और मनई नहाए चला जाए, तो जो ऐसे रुपया पैसा कुछ दान कर दे तो पाप थोड़ो ना हुए। जौन केहू नीक केहू बच्चा अच्छे काम में लगाओ, लेकिन महतरिया मुहात ही जैसे अपने है, वैसे ससुइयो मुहाव। यह हमरे खला और कुछ नहीं। हे जिया बूढ़ा, अगर पतोह का बिटिया जनबू तो पतोह महतारी हस तो जनबे करी। अम्मा हम बहुत हौसला में होई गए। हम जानी ना कि अम्मा तू अम्मा बोलियो ना ढेर, अम्मा समझायो इतना नीक का। अम्मा, अम्मा माफी दे दियो। अब चलो हम चलब, हम तो चलब, तू हम पकड़ के ऐसे नहवा के लाइब साथे। हाँ, चली चलो। शिवरतरिया से पहले एक दाएं हमें नहवा दो बच्चा, हमार तहार जोड़ी बना रहा है। तू पतोह हम सास, पकड़ उकड़ के हाथ नहवा देबू बच्चा, तो जानो तीरथ कइ लिहू, तू चारों धाम कइ लिहू जो सास का नहवा दे। ए बड़की माई, हम लिए चला। ए जिया बूढ़ा लिए चला आजी। अरे तू का जाबू अबहीं भरी जवानी, अबहीं अपने पतोह के साथे गईबे नहीं केहन, तू न तो तोहरे साथे चली जाई। पतोहिया चल धै उठा ले। अच्छा अम्मा ठीक है। बुढ़िया बड़ी हरामी नहीं मना ले जाई।